हाँ? देखात बा का? हैं? देखात बा का? कैसे ना देखाए? देखात तो है। गर्मी बहुत तेज है। अजय भाई, गाना कब शूट करबा? चुनाव वाला गाना है, ओका शूट करा, क्योंकि अब डाले का है। गाना जल्दी आए, टेंशन ना ले। वाह, देखा। हेलो, हेलो। गाना आए जल्दी है। का यार, बोला बोला कहे यहाँ तू? काते वीडियो शूट करे कहा तो ना है। गाना आए अबकी ओथा वाला, चुनाव वाला। अबकी सपा वाला सोचा जाता है निकाला जाए का? चुनाव वाला। सबके बतावत जाया। गाना अबकी चुनाव वाला आए। गाना अबकी चुनाव वाला आए। ओसे नहीं मतलब बा, हम जौन दिन कह दे, वही शूट करे का है। अरे हाँ। हाँ ना, तुम्हार कैमरा मैन है ना? हाँ, कैमरा मैन है, इसका मतलब है कि हम यार, जब हम जो कैमरा मैन है, हम जौन दिन कह दे, वो दिन तोका शूट करे के पड़े। पेमेंट कट गई, तुम्हें बता देते ही। पेमेंट कट गया, चुनाव वाला गाना है और चुनाव नजदीक है। इतना जने दे, आए? का तिवारी? अबकी गाना कथब होए? चुनाव वाला करे का है? तो कौनो पार्टी या फिर वैसे? जेका देखे वाले बतावत जाया, पार्टी गाना बनावा जाए चुनाव वाला कि वैसे? एक चीज हमेशा याद रखा। हाँ। जौन हवा बहा, वही हिसाब से करे के है। तो हवा कौन बहाती है? ठीक है, पार्टी बनवा गाना सब यूज करिए। हाँ, तो सिर्फ पार्टी यूज तो ठीक है भाई, बिना पार्टी गाना बने और चुनाव वाला एकदम जबरदस्त गाना तैयार हो चुका है। बस हमरे कैमरामैन अजय जौन है, ये थोड़ के आरी बारी करता है ना, तो हम एक कले शूट करी और सब केहू तैयार रहा। अबहीं एक गाना हमारे चैनल पे पड़ा बाटे, बोली बंद कइ दी, जात जा ओका सुना, बढ़िया रंगदारी गाना है, अच्छा लागे तो कमेंट करत जा, और जे चैनल ना सब्सक्राइब किए हो सब्सक्राइब कर ले जा, क्योंकि ए पर बराबर गाना आवत रहे। वैसे पीछे 20 गाना तो पड़ चुका है, कब आ जाए? 20 गाना पड़ चुका है, तो जात जा देखा, अच्छा लागे तो कमेंट करा, और जे सब्सक्राइब किया कमेंट करा, जे सब्सक्राइब ना किया वैसे देखा तो चैनल का सब्सक्राइब कर ले जा। गाना बहुत जल्दी चुनाव वाला है, बस नहीं थोड़ के अजय जौन है, ये नहीं दिक्कत करता है, एक हाथ हम खाली रहना है। ये आजकल लगन में जाता है, बियाह करवावता है, मतलब जे आबाद है, आबाद घूमत है, ओका लाइक बांध के ओका बर्बाद करे में जुटा है। ये इनके काम है। बिना शादी के सब एकदम आजाद रहत है, लेकिन ये लाए लाए सबका बर्बाद करता है। और नहीं चक्कर में वहाँ गाना बनत ना है। अगर बात सही होए तो सबके कमेंट में बतावत जाया। और जितना जने देखत हा लाइक कइ देत जा। और गाना पीछे जाए के सुना जरूर, बोली बंद कइ दी, नोट से बोली बंद कइ दी। और पीछे कई गाना हा, भूत के रंगदारी, भूत के रंगदारी, अवध में जलवा, और शेर के जिगरा, और का है, घर शमशान, ऐसे ऐसे 20 गाना है। जा जा सुना गाना। और अजय तैयार करत है, अजय तैयार होइ जाए तो गाना अगला शूट कीन जाए, क्योंकि एक हफ्ता होइ गया गाना पड़े। एक हफ्ता में हम सोचित है एक हफ्ता में एक गाना पड़ जाए, लेकिन अब इनके वजह से लेट होता ना, एक हफ्ता में एक गाना हमारा पड़ जाए। और प्रिंसो अबे थोड़ के बिजी चलता है, पेपर ओपर होत रहल है। अब पेपर ओनहु होइ गया बाटे, खाली होइ गया है, तो अब गाना जल्दी ही आए। गाना तैयार है, म्यूजिक होके तैयार है, केवल वीडियो शूट करे का है बस। और जितना जने देखत हा भैया, लाइक कइ देत जा, लाइक एको जने केहे ना है ना दो। अजो कतो होइए, देखत जरूर होइए, लेकिन लाइक ना किहे हैं। और क्या है, रवि दुकान पे होइए, धर्मराज दुकान पे होइए, बैठा रहे दुकान पे, हम कहे लावा, लइबे आई जाई। और गाना आवे वाला है, सबके तैयार रहा, गाना बढ़िया बाटे। और पीछे वाला गाना एक एक बार जाए सबके सुनत जरूर। और चैनल सब्सक्राइब न किहे बा, सब्सक्राइब कइ ले जा। एक बार जरूर जाए के गाना चेक करिए, गाना अच्छा लागे तो कमेंट जरूर करिए। ये आज गायब बा कतो पता ना कहाँ, बतावा इनका। ये तो और गायब रहत है। ये नहीं चक्कर में वीडियो लेट होत है। अब ये नहीं कैमरामैन है, जब ये कैमरामैन खाली ना रहा तो शूट कहाँ से होए? बाकी गाना आए, जल्दी आए, लेकिन तब तक जौन पीछे बा गाना पड़ा है, ओका जाए सुनत जा। देखा, अच्छा लागे तो लाइक करत जाए, कमेंट करत जाए, कमेंट में जरूर बताया गाना कैसे लागे। अगर गाना में कोनो कमी हो, बतावत जाया, आगे ओकर सही कीन जाए। अब अच्छा लागत है तो अच्छा बतावत जाया, क्योंकि जौन कमी रहे सबके बतावत जावे, तब ओमा सुधार कीन जाए। बाकी अपने तरफ से तो अच्छा ही बनावा जात है, कोशिश कीन जात अच्छा से अच्छा बनावा जाए। बाकी नहीं, ये भारत की आवाज, आवाज बुलंद रखो मनीष, तहलका जरूर होगा। और हाल ठीक बा, गाना हमार की बने में लेट होत है अजय के कारण। अजय कैमरामैन है ना, बिजी है वो। आजकल सबके बियाह करावत है, जिन बिना बियाहे के आबाद घूमत है, ओका बर्बाद करावत है लाइक बांध के। बचा रहा ना, तुम लाइक बांध दी है। मनीष, अगर आवा, दुकान पे आवा, तो आप फार्म हम भर दी। नहीं, बिचबे तो अजय नहीं बतावत रहन। आवा, जल्दी आवा, जितना जल्दी आउबा उतना जल्दी तोहार फार्म कंप्लीट कर दीन जाए। आपे बैठ के आपे देख लिया, आवत ही से काम ना चले, 5 मिनट के अंदर पहुंचा। बाकी चली काम करी, बहुत देर होई। गाना के सबके इंतजार करा, गाना जल्दी ही आए। बस नहीं, अजय लाए ले दो एक ठू बियाह सियाह कराए के। और हाँ, अगर सुने वाले सुनत हा तो थोड़ के ध्यान देहा, अजय यहाँ अकेल, इनहू बरे कतौ अगर व्यवस्था लाग जाए तो लगाए दे जाया। केहू के जानकारी में होए तो बतावत जाया। जब दूसरे के बेकार करता है तो इनहू के बेकार कर दीन जाए ना। जल्दी काल आए, कतो होए बतावा। अरे, दूसरे के देखा, दूसर केहू जे आबाद है, ओका ला ला बान्हत हा, ते रहू किन जाए ना। बस कतो होए बतावा बस, चाहे जैसे होए। कतो होए बतावा बस। वाह, अब वहीं गई अजय कतो रहन देखेन। कैमरामैन हमारा देखा कमेंट किए यहाँ। भाई सही, सभी लोग आरके बेस्ट टीम पर एक बार सब लोग जा देखे, जो कमी दिखे उसे कमेंट करें, जिससे मेरी टीम उस पर काम कर सके। ये बात सही है। चला, अब लाइव बंद करते ही, अब फिर मुलाकात होए बाद में।